तो सरसैया का करत है? दादा, ए दादा प्रधान। का रे? अरे राजू, इतना तोहार काम कराए का कॉलोनिया न देबा हमें? काम करा? हाँ, बिना दारू पिए। अच्छा, हाँ, सही कहे यार, तो बहुत हमार काम करे, बड़ा प्रचार उचार तो करे, तो का चाही? कॉलोनिया देबा दू चार ठे? दू चार ठे? तब का? चल, चल, कॉलोनिया आवे तो दे भाई, कुछ ना आइबे भाई, देखा तो भाई, हाथे में एको रुपया ना आइबे। अब भाई दूसरे का सुबह चलत बाटे, जाने? जब आई तो का करत है? हाँ? तो का करत? अरे देखा, ये मथुआ बोए रहे यार, मटर बोए रहे, एको जम्बे ना करी। अक्को ना जम्बे, और का हाल बा? ठीक है बा। ठीक बा? तब का? दादा, ए प्रधान जी, ए प्रधान जी। अरे का भैया पकौड़ी, का हाल बा? अरे हमार तो ठीक बा। हाँ। तोहार का हाल बा? हमार ठीक बा, कैसन तैयारियां चला है आज? अरे राजू, ठंडी पड़े लाग, कंबलवा उम्बलवा देबा? ठंडी पड़त बा तो कंबलवा हम देब? और के देई? अरे जाए बाजारी में से कंबल खरीदा भैया। ओ राजू, सरकार तोहे देत बाटे खातिर तू खाई जाता का, गइया में ना लेता का कुल? सरकार? और का? सरकार कहिया देत बाटे दीदा भैया? सरकार पूरा देत है, सब हर प्रधानन के देत है कि अपने ग्राम सभा में जितना गरीब, बूढ़, पुरनिया, नौजवान होए, सबके बांट दा। और तू राजू अपने गाँव में डाल लेता। सबके, तो ससुर तू बूढ़ है। दादा ऐसन हो, हाँ। कंबलवा हम ना लेब। अच्छा। हमार दादा लेइहैं। दादा लेइहैं? हाँ। तो दादा के अपने बियाह का तब लेइहैं कि तो हमार चल ना पाए ने। दादा हमार चल ना पहुँचे। दादा ना चल पहुँचे? नाही। का होई उनके? उनके ना पैरवा टूट गए बा। कैसे भैया पैरवा टूट गए? मार तोड़े रहे। ऐसन हो दादा, हाँ। हमार दादा जाना था, हाँ। जाए जाए गाँव घरे में, हाँ। अड़ोसी पड़ोसी के यहाँ, हाँ। जितना पतोह रही ना, हाँ। लाइन मार मार के पटा लेत रहे। अरे राम, बड़ा छिनरा हन का तोर दादा? नंबर एक के रहे। अरे राम रे राम, तब मार हाथ गोड़ तोड़ दे मार के। एकदम मार तोड़ के बैठा रहे, कहीं बैठा है तू। अरे बहुत खराब है तो, बहुत खराब है भैया। ये तो बतावा ले, जवन उनकर हाथ गोड़ तोड़ दे है। ये बतावा, हाँ। ये उम्र में हाँ। तू कबो केहू पतोह तो लाइन मार के पटाए ना? अरे हम तो बहुत लाइन मारी थे, तोरे दादा से हम 20 है। हम लाइनिया मारी थे और साथे साथे यह कह देई थे, लेकिन रही बतिया ये है ना, इहो कह देता। हाँ। यहाँ देखा इहो। हाँ। का? ओ राजू, हमें लागत तोहरो हथवा पैरवा तोड़ के बैठावे पड़ी। केकर? तोहार। हमार हथवा गोड़वा? और का? हमार केहू ना बैठाए पाई बचवा, हमार ई जौन पदविया हमार इतनी बड़ी बने, हम जौन प्रधान है, प्रधान गाँव के मुखिया, हाँ, हाँ, हाँ। घरे में ससुर हमार चलत है। तोहार? हाँ। सबके घर में तोहार चलत है? हाँ, हमार चलत, हम चाहे जवन कह देई, हमें कुल छूट हो। और का? ई तो नंबर एक के छिनरा प्रधान है। के? तो ही। बकचोद है का? बकचोद ना है, तो हमें कंबलवा देबा कि ना देबा? का? कंबलवा। कंबलवा ला न ले, कंबलवा। जब अपने दादा बुला के लेबा तब कंबलवा दे, तो है नकेलवा है, बकावत है हम। हमरे दादा के यहाँ, हमार दादा ना आए पाई है। हैं? हमरे दादा के तो खुद चले के पड़ी। तो अपने दादी के लिए का? तो दादी लिए का? दादी गईन। दादी चली गई? गईन। तब तोर दादा जाए, जाए लइनिया मांगना, ठोकरा, ठोकरा, कम दिन कम से कम कुछ तो मिले। हाँ। वो बुढ़वा बहुत ज्यादा राग से कही जात है वो। यह तबे तो मार तोड़े है। अच्छा, ये बता। हाँ। तोर दादा दारू वारू पिए थे? बहुत ज्यादा पिए थे। अच्छा, दारू पिए। पिए के बाद में, हाँ। उन्हें कुल साफ साफ दिखात है। साफ साफ दिखात है? पूरा साफ साफ दिखाई। अरे मोरी माई। एकदम फुल एचडी क्वालिटी में दिखात है, क्लीन। अच्छा, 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 अच्छा। हाँ, तोहरो कबो दिखात होई एचडी में? हमार तो भैया देखा ना दिखात। जाने? और बताओ तो ऐसन बात कर बाबू ने, हाँ। तो कम्बल अगर तोहे चाही, हाँ। जाने? हाँ। तो तू ऐसन करा कि मतलब कि ठंडी के बाद आया, गर्मी में। तो गर्मी में का करब, गाँव डालब का अपने? अरे अगले ठंडिया में ओढ़िया ने। ये ठंडिया में जरूरत बा, अगले ठंडिया हमार दादा पता न रही है कि ना रही है। अरे बाप रे बाप, यह बतिया सही है। चल अच्छा, कौनो बात ना, बिहान ना परसों। हाँ। परसों अबे। हाँ, और दादा के लिखे जानत है न? कलम पकड़े जानत है न? तू बड़का पकड़त है। अच्छा, मतलब बड़का। गोल, गोल, गोल। अच्छा, गोल, गोल? हाँ, गोल, गोल कौन कलम होते? अरे राजू, तुम घर हेरत नहीं है, खेतवा में का करत है? उपारत है। ये भैया, उपारत रहे? का उपारत रहे? अरे, का ना उपारत रहे, घसिया उपारत रहे खेतवा में से। इनका होती कुछ और। नाही, तै कैसे आई गया? तो ना तीनों मिला यार, सुबेरे सुबेरे का देखे? ठंडी आई बा, हाँ? दादा हमार मांगे ना है। अरे, तोरो दादा मांगे ना, हुक मांगे ना, हुक दादा मांगे ना, का मांगे भैया? ये देत रही है। हम तो कम्बल दे है, स्वेटर, अगली बार आ रहा। और कॉलोनी वालोनी दे दे था, और का दे थे? पेटीकोटवा के दे? पेटीकोटवा। ससुर हम पेटीकोट दे वाला है। आ है तो जैसे का मालूम देत बा कि तोरे दादा का मेहरारू है। हमार मेहरारू कह रहे पेटीकोटो आए बात है। ठीक है, तोहर मेहरारू? हाँ। पेटीकोट ना है, अपने मेहरारू से कह दिया ना कि चड्ढियो बाटी आई। का? का? चड्ढी बाटी, पेटीकोट। यही ले ले। ले कहाँ लेते हैं? आया प्रधान के परेशान करे तीनों जने, जो हम देखत अपने खेते में आई घास हो तो थुए करे तो आया प्रधान दे दे। लेके दे, ले, ले, ओकरे पकड़ा, लटकाए लेके चला जा। तै का करे आ रहे? अरे राजू, वह बतिया तू भुलाई गया था। कवन बतिया? जवन पी के गिराए देत रहे। पी के? अच्छा, अच्छा। पी के पलट जात रहे। लमका। हाँ। तो कौन पियत है? अरे, एक पेटी देसिया मंगाए ला। देसिया? तब का? का करे? प्रधानी लड़त है का? अरे, तो राजू, ठंडी आइ बा, प्रधान ठपाई करे। अरे, तो ठंडी आइ गै तो एकर का मतलब अपन घर दुआर लुटाई दे? वहाँ प्रधानी पर इतना पियाए, कम पियाए है, तब तो बोतल बोतल ले गया है। आया जौन है, फ्री मार दे। जीते के रात बहुत जौन उड़ावत रही है। हाँ, अरे, निहुरा उड़ावत है जीते के रात है। आया। जब जीते के रहे तो निहुरे, ऐसे काबर निहुरे भाई? अरे, उस समय के अनुसार सब निहुरत है। अगवा के नचाई है। का? अगवा नचाई है। ओटवा? हाँ। अरे, एक चीज बताई, एक कहानी। एक बार गोड़ रखे आई, और तोहन लोग के हम 5 साल रखवाई। अभी देख ले कितना चालाक हम आई। 5 साल रखवाई बा ने। ओकरे बाद तो 5 जनम तक रखबा हमने के। ठीक है, अब हमें जरूरत ही ना बा, एक बार यही प्रधानी हम बनाए बिगाड़ी ले बचाई, कौनो दिक्कत ना हो। अपने मतलब ना चाहिए। कुछ ना, जितना कुल आई, जितना ये ठंडी में जितना सरकार दे माल पानी ने, कुल बेच बाच के सारा घर दुआर बनवाई, फिर रहू पर हमें केहू ससुर हुआ करे, का के हमें खरीदे बा? हाँ, सही है भाई। तो सही है, लिखवाए दे। अकेले है, सुन ले। अकेले है यो है, लोग है यो ना है। इतना जान ले बचवा, जवन काम करे के रही ना, वो काम न करब, हम बताए देते हैं। अब हमने जवन काम करब, अब तोहार कुछ होता।